सिपाही, मुलजिम को जरा बुलाइए। चम्मल घाटी हाजिर हो। ये भोसड़ी, धीरे बुलाओ, कान में क्यों बोल रहे हैं? चम्मल घाटी हाजिर हो। हे साहब, हे साहब, हे साहब। का? करिए माँ, छोड़ दा। काहे के? हमें चूतिए समझे है का? चला पहले। खजुआत है यार साहब, खजुआत। खजुआत बा? अच्छा रुका, खजुआत, खजुआई। आनंद आवत बा? चला तोका पहले। आह, साहब। बंदूकिये तोड़ दी है। तो का करी, इतना सटाए रहबन का हम? सटाए रहे, सटाए ना रहते ताकि जौने भाग जाए ना। चला, तू और न बचबा, बंदूक तोड़े है ना, आज और फिर फांसी हो जाए, कुछ समझा। फांसी हो जाए, चाहे फांसी हो जाए यार, तो ऊपर चढ़ाई देब हम। साहब, कुछ समझा। पहले तू चला ना। साहब, चप्पलो निसरी जात साहब। चप्पलवा निकरे चाहे कुछ भी निकरे, चला तू आज। चला। साहब, ये मुजरिम हाजिर कर दिए हैं। आ गया मुजरिम? हाँ, ये देखिए। और वकील लोग कहाँ गए दोनों? पता नहीं कहाँ पर गए थे वो दोनों। हाजिर है साहब। का साहब, का करत है? मुजरिम का कौन धारा लगाउबे? तू का परेशान है? हमें लगाओ जौन धारा लगाओ, जज साहब बैठे हैं ने। अच्छा, अच्छा। वकील है, वकील के नाई रहा कर ज्यादा। बड़का वकील गाँव भा है का? साहब, नमस्ते। नमस्ते। सब कब्बे देखत है, बतलात है 1 घंटा, कब्बे से मुजरिम लेके आके खड़ा है। अरे, मुजरिमिया के बचावे के चक्कर में बाटी देखत, फाइल कुल्ला रेडी करत है। फाइल तो आ सकना है, तू सब जई दिन के है, आई गोली मारब। अरे नहीं साहब, ऐसे चला, जल्दी, देर होत बा। काहे साहब, गोली मारबे की? बती काहे तो काहे गोली मारबे? अरे कब्बे देखत है, लेट करत है तू सब। चाय नाश्ता न करे? चाय नाश्ता है, 1 घंटा से चाहिए नाश्ता करबा। साहब, तोहार बंदूकिया कहाँ बे? बंदूकिया है बा, देखा ना ये। वो तो टूटी बे। टूटी क्या है? टूट गई। अरे यार। यो धारा लागत है। धारा ये चोरवा तोड़ दे है। अब का चपबा, जब टूटी बाते? तोका टूटी देखात बे? त ई का हुआ है? टूटी ना है बे। का पता चापे के चक्कर में ऐसे मुरी तोड़े चपाई। छवा गोली मारब ना, सब मर जाबा। अरे साहब, ऐसे अरे नहीं साहब। मारा जी ने। नहीं, तू टूटा बंदूकी देखत है का? देखत अच्छे नई सिस्टम है क्या, मुरई वाली? ए साहब, यार, बहुत टेक्निकल है ना। अच्छा छोड़ा बाबा, चलिए हमसे केस लड़ी, ये कुल करे जिंदगी जजो साहब है। चला, चला। चला, चला। साहब, हम वकील आ गए। वकील आ गए? हाँ। ऐसन बात बा, वकील आ गए, ठीक है, बिहान तू अपन डंडा चेंज कर दी। आज हम तोका खुदे हटा दी। अरे नहीं साहब, ऐसे का करबा? और चेंज कर दी। ओकरे बाद वकील साहब बोलो को अपने मुजरिम वाला काम चालू करें। वकील साहब, मुजरिम को बुला करके काम आगे बढ़ाया जाए। ऐसी हिला डुला जिन, ना छक छवा गोली मारब ना, इन धसई धसई गया बा। चलिए छोड़िए। My Lord, मेरे मुजरिम पे बेकसूर का आरोप लगाया जा रहा है। इनका कोई कसूर नहीं है, इन पे झूठी झूठी केस का बनाया जा रहा है। हो वकील साहब, अबे ई कुछ करे नाई बाटे। ई सार बहुत दोखी बे। का बा? अरे सात आठ खून सार कई दिए बे। नहीं यार, इस पे झूठा आरोप लगाया गया है। तुम क्या जानो, पूरे हम सबूत के साथ हाजिर हैं। अरे यार वकील साहब, दूसर को वकील के बुलावा, इन्हन कुल बताइए कई खून करे बा। हाँ, ठीक है। Objection my lord. आज पूरा सबूत के साथ है यार, इनका चपवा के छोड़ा है। अरे साहब, बढ़िया बेका सारे बहुत जान ले है साहब। हम बस गिनावत है, क्या जान ले हमने? बतावा साहब, बताई दे। राती सोवत हैं, खटकिड़वा मार डालत हैं। हाँ। बर्रे 10-15 मारे हैं। हाँ, दुई होइए। मुँह से गोली खिया खिया, मुँह से मारत हैं। तीन होइए। हाँ, बस। ई चोर सार तीन खून जब कई देहे बा, एका कुल एक इते सार हमारा सब खून लइ ले, एका सारे के फांसी लगवावा। Order, order, order. का हो साहेब, खटकिरवा और मूसे उसे के भी केस चलत का? लंठा ये है का, एकदम जीव तो जीव होत है। वो जीव लेहे हैं ना, आज उनका मरस को बचाए नहीं सकत। साहेब, ऐसा सजा दिए, उन मरिन जाए एकदम से। उनका फांसी की सजा हो। हाँ साहेब, उनका फांसी सजा होनी चाहिए। ऑब्जेक्शन my Lord, मेरे क्लाइंट पर बेबुनियाद का आरोप लगाया जा रहा है। मेरे क्लाइंट ने गुनाह किया, लेकिन उन्हें फांसी की सजा ना सुनाई जाए। ए साहब, लागत तो बचाए नहीं पउबे। बचाए यार, कई के तू खून कहीं ना आया, कैसे बचाए? एक दुई खून होत बचावे के हिम्मत रखे, पाँच पाँच छः छः खून चाप के कई दे, अतके बचावे बतावत है। तू दलाल हवे की है, चला तोका बाद बताई हम। का देख लेबा हो? जब बचबा तब तो देख लेबा। अरे साहब, बचब ना मतलब ना देख पाबो। अरे यार, तू तो ऊपर चला जाबा, हाँ, अब तू का देखबा, चला। अरे, बच गया हम। चला। देखा था, देखा था साहब, सोझे धमकी देत बे का आज एनकाउंटर कइ दिए। इनका देख ले, अरे, इनकर आज फांसी चढ़ जाए, तब का हुए, हम्मे सब का उठा करी। इनसे बाद मिल ले, तू नहीं आया बीच में। का मिलबा? चला, जब तू रहबा, तब तो मिलबा, चला पहले। कहो, हमार हथौड़िए कहाँ होई गो, केथा कहीं ठोकी? ए साहब, ये देखा है, एमन खील धीरन हुए निकालत रहे हथौड़िए से। जा सारे हथौड़ी यार, वो हथौड़ी कीले ठोका भी दिया है। अरे साहब, 10 रुपया निकाल रहे, का इतना गमकात है? वैसे कमवे कर रहे हो। ऐसे हमार डंडवा ना मिलत, कहाँ बाटे? तू डंडा ले खड़ा हो जा। ठीक है सर। अरे साहब, बहुत यहाँ नौकरी करे खोज तो ढंग से करा। ठीक है सर। जितना बड़ा बाटा ना है, ओसी बड़ा डंडा ही ले लिहे है। एका डंडा बिहान चेंज कर दिए ना है, तो का बिहान सस्पेंड कर दिए। उस मुलजिम को ये कोर्ट में गुंडाबाजी ज़्यादा कर रहा है, इसलिए ये जो है धारा 102/3 के तहत इस मुलजिम को मच्छर, खटकिरवा और चूहा, मूस की दवा ला करके ये चूहा भी मार डालता है। और इस मुलजिम को मारने के आरोप में इसको फांसी का सजा दिया जाएगा। Order, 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 order. का आर्डर बार्डर चिल्लात है यार? ये बंदूक टूट के बा, हम आई दे बंदूक। फांसी चढ़ावे के बाटे। बैठ जाए, खाली गलत कलम डोलावत है, डोलावत तू चुप मार के। जात है फांसी के सजा सुनावे। क्या बताई साला, जमाना देखा कैसन बा हो। जे मिले, मिले तहन कुल एकदम उहे गुंडा ही मिले तहन। आज के बाद हाथ जोड़त ही, बिल्कुल ड्यूटी फ्यूटी न करब, कान पकड़त ही। कौनो चाप देही मर मुर जिया।